यही सस्ते मद्दे में हियाँ लइ लेई, ज्यादा रुपया तो बाय नहीं हमरे लगे। लाओ पूछी बुढ़िया से कौन भाव दियत है। काकी, कौन भाव लगाए हो दिवाली? लइ लियो बच्चा, 20 रुपया दर्जन है। अरे बहिनी, हम होई मिसराइन, ई बुढ़िया बेचे बैठी बा, जैसे जान परत बा कि रिसही परी है। अरे काकी, 5 रुपया दर्जन दइ दियो। अरे बहिनी, पटरियाई बुढ़िया का मान जात तो 20 रुपया में चार दर्जन मिल जात। अरे बच्चा, सबसे सस्ता दिवाली हमहीं बेचित है 20 रुपया दर्जन। इतना सस्ता केउ नहीं बेचत बा। पूरे बाजार में जाई के पता कइ लियो, 50 रुपया दर्जन बिकात बा, एसे नीचे केउ नहीं दियत बा। अरे काकी, दिए क होए तो दइ दियो, दूसरे दुकान पर तो 2-2 रुपया दर्जन बिकात बा। जहाँ जौने दुकान पर 2-2 रुपया दर्जन बिकात है, वहीं जाई के लइ लियो। हमरे दुकान पर का करे आयु है, हमार दिमाग खराब करे? अरे बुढ़ियावा बहिनी गुस्साई गए। ए, का करी बहिनी, रुपया पैसा तो हमरे है नहीं ज्यादा, और वह हमरे एक जने बाटे, ज्यादा खर्चा नहीं करा चाहते। एक काम करी बहिनी, चली मोटका जीजी दिवाली वाली तो लाए होइहैं, अब मांगब उनसे, अगर मांगे न दिया है तो फिर चोराई लेब। चलो हटो, भागो हमरे दुकानी पर से, पता नहीं कहाँ कहाँ से आई के फाट परत ही। 5 रुपया, 10 रुपया नहीं, सीधा 2 रुपया दर्जन दिवाली। जाइत है बूढ़ा तोरे दुकानी पर से, केउ लेबे न करे, बैठी रहा पूरा दिन। अंगने में गोबर लिपाए रखूंगी, अंगने में, इस अंगने में सासू का आना, फिसला पैर गिरी धमाधम, नीचे सास ऊपर हम, रोए सासू हंसे हम, अंगने में, अंगने में गोबर लिपाए रखूंगी, अंगने में। भैया बहनी लोग, आज दिवाली है दिवाली, हमरे तरफ से आप सबका हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली भैया बहनी लोग। भैया बहनी लोग, यह दिवाली मा पूरा परिवार खुश रहो, माँ लक्ष्मी के पूजा किहो, माँ लक्ष्मी आप सब पर कृपा बनाए रहा। चली बहनी, हमहू लीप लाप लेई और अपने पूजा पाठ का तैयारी करी। आई है दिवाली, सुनो जी घरे वाली, आई है दिवाली, सुनो जी घरे वाली, मेरा कंगने पे दिल धड़काया है, हो लगे सजना मेरा आज पगलाया है। आवे पिंकी के पापा, उनसे कही कि अबकी दिवाली में यहाँ कुछ बढ़िया बढ़िया चीज हमें देवा दियो। हमार पायल टूट गया बा, खूब बढ़िया से हमें खातिर पायल ले दियो, खूब बढ़िया के 10,000 वाला पायल लेबे। अरे बड़की जिज्जी, ई दिवाली लेके कहाँ चल दिहू? कहूँ चल नाई दिहन, यही आयन है कि बाल्टी में ये पानी दियो और भिए भिए के सुखवाए दे, संझा के जलावे के है दिवलिया। हाँ हाँ बड़की जिज्जी, दिवलिया आजे हुए तो आजे तो कुल दियावा जलावे के परे। अरे आजे नहीं, आज से अभी अब एकादशिया भर दिया जलावे के है, रोजे दिया जले अब। तो हाँ बड़की जिज्जी, दिवलिया तो अब रोजे जले, तो धोए दियो, धोए दियो बड़की जिज्जी दिवलिया। दखिनहा कहाँ गई? आज सबेरवे से देखाती नहीं है। बड़की जिज्जी खेते गई ही, खेते। कहत रही आज हमार मुरई खाए के मन कहत है, जाई खेतवा में उखाड़ लाई, तो गई ही वह मुरैया उखाड़े। अच्छा, तब ई बात ही है, तो आपन आपन काम सब कई लियो और संझा का सब अच्छे से तैयार होइ जाओ, जौने सब जनी साथे में पूजा पाठ करा जाए। बड़की जिज्जी, वह साड़ी हम पहिरब जौन हमरे पिंकी पापा बम्बई से लाए रहे, ललकी सड़िया। ए हाँ बहनी लोग, बाहर बड़की जिज्जी बतुआए भिड़ी हैं, यहाँ एक झउआ दिवाली धरा बा, हम चोराए लेके चली, जौने हमें खरीदहू न पड़े और फ्री में हमार दिवाली होइ जाए। अरे वाह, बहुत नीक नीक दिवाली मोटकी लेके आए बा, महंग महंग के। चोराए लिया जाए हो, चोराए लिया जाए, चलो मोटको के दिवाली चोराए लिया जाए। बतायो ना भैया बहनी लोग, का करी, बहुत गरीब मनई हैं, कुछ पैसा कौड़ी दिवलिया के अगर बची जाए तो जा बजरिया में चाट चाउमीन खाए लिया। चोराए लिया जाए हो, चोराए लिया जाए, चलो मोटको के दिवाली चोराए लिया जाए। बड़ा नीक लागे हो, बड़ा नीक लागे, अरे फ्री के दिवाली बड़ा नीक लागे हो। लाओ बाल्टिया दियो, यहीं बैठ के और दोनों झउआ के दिवलिया धोए ले। अरे मोरी मैया, ई दिवलिया का होई गए? चमेली, एक झउआ तभी हम आगे धरे रहन, एक पीछे धरे रहन, कहाँ दिवलिया उड़ी गए? का बड़की जिज्जी मजाक करत हो? दिवलिया कहूँ उड़ी जात है, देखो ही पिछवा धरा हुए। नाही चमेली, हम मजाक नहीं करित हई, घूम के देखेन पिछवा, दिवलिया का जनी कहाँ उड़ी गए, नहीं है हुआँ। अरे मोरी मैया, यहीं धरे रहन दिवलिया हम, खाहू पिया वाला चीज नहीं रहा कि कुकरा उठाए लइ गए, नहीं बिलरिया उठाए लइ गए, ई दिवलिया कहाँ उड़ी गए? बड़की जिज्जी, तो बहुत अचंभव के बात ही है, कहूँ केउ उठाए तो नहीं लइ गए दिवलिया के झउआ? ऐ खाए पिए वाला चीज थोड़ो रहा कि केउ उठाए लइ जाए। कुछ कहो नहीं जा सकत बड़की जिज्जी, और मिसराइन का तो कोनो भरोसो नहीं है, एक नंबर का कंजूसी है, कहूँ पीछे से उठाए न लइ गए हुए कुल दिवलिया। हाँ रे, बात तो तै सही कहिस, चल जल्दी से देख के आवा जाए ओकरे घरे। हाँ चला बड़की जिज्जी, अगर वह आज दिवाली चोराए होइहैं ई, तो उन्हें अच्छे खूब कूटिन के आइब, दिवाली के उनके दिवाला निकार दियब हम, भतार काटो के। हुए चाहे जौन बहिनी, लेकिन मोटकी कुल सामान स्टैंडर्ड स्टैंडर्ड लइके आवत है। देखो कितना पक्की पक्की बढ़िया मस्त दिवाली लइके आए बा। अब हमार दिवाली तो यही महिया होइ जाए और हमार एको पैसो नहीं खर्च हुई। अब एसे अच्छी कौन बात है? चोराए लायन हो, चोराए लायन हो, मोटका जिज्जी के दिवाली चोराए लायन हो। तो अच्छा, ई बात है। हियाँ हमार दिवाली चोराए के लायक बैठ के भतार काटो गौनई गावत हैं। रुको, तुहें अब्बे बल भर कूटित है भतार काटो। जब हियाँ फ्री मा दिवाली होइ जाए, तो कौन जरूरी है कि पैसा खर्च करे? ऐ चोराए लायन हो, चोराए लायन हो, मोटका जिज्जी दखिनहा चमेली के दिवाली चोराए लायन हो। मनाए लेबे हो, मनाए लेबे हो, अरे फ्री मा दिवाली मनाए लेबे हो। हाँ भैया बहनी लोग, हमार गाना कैसे लाग, कमेंट कइके जरूर बतावा जाए। ए मिसराइन भतार काटो, भैया बहनी बाबू लोग बतावे ना आई है तहार गाना कैसे लाग, हम बतावे आई तहार गाना कैसे लाग भतार काटो। अरे बहनी, अब का हुए? ये तो तीनों जनी आई के फाट परी दादा, अब तो हम फंस गयन। आपन झउआ दिवाली कुल चीन्ह जइहें। कहो भैया बहनी लोग, तोहरे सब तो नहीं बतायो, हम चोराए लाए हन उनके दिवलिया। भैया बहनी लोग क्यों नहीं बताए है? हम खुद तोहरे घरे आयन है और भैया बहनी लोग तुम्हें बचावे नहीं है भतार काटो। मने इतना बड़ा दिवाली का त्योहार साल भर मा आवत है और तोरे शर्म नहीं लाग, तू दिवाली चोरी किहू है? चोरी कइके दिया जलइबू, तुहे माँ लक्ष्मी तुहे धन और दौलत देहैं? अरे तुहे अच्छे खूब सराप देहैं, तू सारा जिंदगी चोरिये चकारी करबू। यह तहार ढंग है? रुको, तुहे अब्बे बल भर कूटित है हम। भगवानो नहीं माफ करिहैं तुहे, जेकर चोराई के लेके आई हो तू पूजा करे खातिर लक्ष्मी गणेश जी के। तुहे मने चोरी करे के चाहत रहा, कहू मेहनत मजूरी नहीं कर सकत रहू भतार काटो, तू वही चैला ऐसी बाटी हो। चोरी कइके भैया बहनी लोग तो दिवाली लेके आई हैं। अब्बे अच्छे खूब इन्हें तीनों जनी मिलकर कूटब। और अगर हमार वीडियो आप सबका पसंद आवे तो एका लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। वीडियो का लाइक करो, चैनल का सब्सक्राइब करो, लाइक करे का जरूर न भूला जाए भैया बहनी लोग, लाइक जरूर कर दीन जाए।